अरे भैया, रुक बे। हाँ साहब, पहुँच तो गए ही जवन है। अच्छा, अच्छा। अरे, अजीबो गरीब गाँव कहाँ? ओकर डाके के बा? अच्छा, अच्छा, खरपतुआपुर गाँव। ठीक है साहब, ठीक। अबे और चले गए कि गाँव पड़े अजीबो गरीब, तब ओकरे बाद खरपत। लूटू, तहार बार बार ट्रांसफर होत रहत है, कतौ यहाँ, कतौ उधर। अरे, का लखत है? बोर्ड देखत है, अजीबो गरीब गाँव। लिखे तो बस, चला, देखा जाए। मार भगवती, तू गोड़ पिराए लाग। पहुँच गए ट्रेन से, का करी? ट्रेन के हर साधन ही न मिले, का करी? पैदल ही चले पड़त बा। साहब वहन भेज देहन, कहाँ निकालो हम 5G network tower कहाँ संरक्षण करी ओकर। चला, देखत है। अरे हाउ मनई है, कौनो जानवर है? अरे दैया, जैसे ओकरे लड़कियां हुई रहे। केरा तो वैसे ही है। चला देखत है। अजीबो गरीब गाँव है, का बताई। अरे भैया, रुक बे। एकर से पेटवा मेहरारू ज्यादा निकला है। हमका लागत बा डिलीवरी होई है। ई डिलीवरी नहीं होई है बा, ई एक्सरसाइज है पेट पचवई के। अच्छा, ई तहार पेटवे निकला बा? हाँ, ई पेट निकला बा, एका पचवई के बा। कहो भैया, हमका खरपतुपुर गाँव जाए के रहन, कहाँ मिले, कौनी ओरी बा? अभी बस एकरे गाँव का बगले है। एका संभारे रहा आपन। हाँ, हाँ, जा। बचाए के चलू। No, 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 no. कितना दूर बा जी? अरे हो जी, देखा हमका लाइन मारत है, देखा। एकर सरवा का कवन ढांचा है? गवना ही वैसे है यार। नहीं, हमका लाइन मारता है। लाइन तो कमा चलत बताई सारे। ये का करता है रे? कौन है रे? काहे मारे रे? तो तोका चुम्मा दे दे। देखा था? काहे मारे? गवना ही वैसे है। काहे मारे? भाग के ना तो चुम्मू देगी। ओ लड़की आँख मारे, आँख मारे, ओ लड़की आँख मारे, है सीटी बजाए, सीटी बजाए, बीच सड़क में नखरे दिखाए, आए हो करके इशारे, ओ लड़की आँख मारे, आँख मारे, ओ लड़की आँख मारे। वाह देखा, वाह, एक ठे गए ना, एक ठे और आइ गए। ई तो सरवा जैसे घिरघिटान चलत बा। तो लाइनियावत रहा, नहीं तो आँख मारत बा। ए, का भा, आँख मारत मारे दे, वहाँ का है? अब का करू, मरबू चलबू, घिरघिटान सरवा चल, गावत जात बा। अब चला देखी तो बताई सारे की। ए, सीटी बजाए। नखरे दिखाए आए, हो करके इशारे, ओ लड़की अरे भैया, शांत हो बे। मारे। ए भैया, कहा तई खरपतुआपुर गाँव का जाए के रहन यार भैया, ए! आँख मारे जाता है, घिरघिटान इस बात है। कहा थी खरपतुआपुर गाँव कहाँ बा? अरे बा, वही बगलिया। अरे भगवती गाड़ी आँख मारवा ना, तो हमारा जूता लाग गिराई। अरे चुप रह तू, गवना ही वैसे है, कौनो आँख मारिए, कौनो चुम्मा मंगी, का करू, समझ नहीं देबू का? भगवती गाड़ी समझा लाग गिराई। अरे भैया जा तू, जा भागा, जा भागा। Oh, no, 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 no. चला, अब आगे बढ़ी, देखी तो बताई, एक जने से तो बच चुके हैं। अरे का भा? अरे देखा तो ना ये हो, सबके ढांचा अलग ही रहन, ओकर अलग ही ढांचा बा। ऊपर से जिभियो लपकावत, ऊपर से मुड़ियो सनकावत। भागू जिनसे छोड़ के हमका, नाही ते गड़बड़ होइ गया, गाँव ना वैसे पड़ा। बची रहू। हाँ, संभाल के चलू। ला, देख ले। ए भैया, ए! अरे, ठहर का? हट जा भगवती गाड़ू, ना पेड़ो मुड़िया ला दे, मर गया। जाई, जाई, का करबू, ओकर वही चलिए, का करबू? भगवती गाड़ू तू लिया गया, ऐसे करो, भाग जा हम। केहू आँख मारते, केहू चुम्मा देता है, केहू ऐसे लग जा, भाग जा हम। अरे, तो का करी, गवना ही वैसे है, का करी हम? हाँ, भागू जब हम ऐसे। नहीं, भाग जा, बस रच दूर और है। बस, हाँ, चला। चला। कहाँ जात हो? ओ दुल्हन। तोसे का मतलब, हम चाहे जहाँ जाए। ओ, क्या है? अरे। अरे तो जा, तोका केउ रोके बा? अरे। जैसे मान परे कौनो पेल दे रहे लाठी। अरे, क्या? हम लिया है, चला। जाता ना। आज नहीं कवन काम हुआ है। कौनो यस यस चलिए, कौनो यस यस चलिए। वास्तव में तू कहत रहो सही, ये बेड़ गाँव में। रोटी गाड़ी तोरे पर गुस्सा लागत है हमका। अरे तो का करी, कौनो रास्ता चली हम? चला। अबे कितना दूर रह गया बा? वाह, चौराहा एकदम नजदीक आ गया बा, अब ज्यादा दूर ना है, वो 500 मीटर बा और बस, इससे ज्यादा ना बाटे। तू डरावत हो। चला बलाए तली, इतना एड़ बेड़ आदमी मिलेन। का एड़ बेड़? अरे बताए तो रहे तोका, अजीबो गरीबो आज गाँव चलत हो तो वहाँ एड़ बेड़ ना रही तो और का सीधे आदमी हमारी तोहरी ना रही का? ऐसे कौन उठा ले होते तो? अरे हम केथा खातिर बाटे? ऐसे हाँ, उठा लेते। ऐसे मोह लगता ही जाता तू। तू तो मजा ले लो, कौनो चुम्मा मांगत बा, कौनो किस देत बा, कौनो यस जलत बा, तू को देख ले कैसे आदमी होत है। भगवती गाड़ू ज्यादा बोलबा ना, जूता लाए तोका मारब बा है। अरे का नाराज होत हो डार्लिंग, ज्यादा ना बोलब, लेकिन इहे कहा था गौना देख लो। हाँ, हाँ, अब कितना दूर रह गया बा? ज्यादा दूर ना ही बाटे अब, कहा था वो 500 मीटर बा, ज्यादा दूर ना ही बाटे, चौराहा आ चुका बा, गाँव गए पीछे। हाँ, भगवती गाड़ू तार 50 जगह ट्रांसफर होत रहा था, अब की तोरे साथे जाबो न करब। अरे जिन जाऊ, तबे कहे तोका जिन जा, नहीं तू कहू कूदियो, हमहू चलब, हमहू चलब, जना हमके बोले भाग जाबे चलबू। चला। चला, मच्छरदानी फच्छरदानी सब टांग के लेके चलता। अब एका लाई चला तू, बहुत लाई चले हम। थक गए। अच्छा, काम निकला तो बस भूल गयो सैया के। लाई चल बे। कौनो मिल जाई एक बेर हमका जिन थिमाऊ फिर। उठाऊ लई जाबी, कौनो पकड़ाऊ वाला यार। बनावत है भगवान से कौनो मिल जातन। चला। चला भैया, रात दिन हो तो हमहू का चतानी अब चले पड़े।